का भइवा, का करते हियाँ? हाँ भाई विशाल, का भा? अरे यार, गाँव कुछ सुनत हा? अरे यार, अभिषेकवा माल ये बड़ी टंच माल ये, एकदम देखते चले जियरा जियरा कसम से यार। कसम से। चली देखा जाए क्या यार? अरे यार, चलते फंसा लेकिन एक बात है। का बतावा? चाहो तू फंसा, चाहो हम, मजे दुहा ले। अरे भाई, चला देखा तो है। चला। देखा ना, एकदम हाँ, हाँ, ठीक है। चल, ना जा। ठीक भाई, चल। चला। चला, फंसा हो जाए। चला। वाओ, खूब। कब आइन हो? हाँ, बोलो। नहीं देखा? हाँ? या तो घर पानी वानी पिया है तो आवत है, ठीक है? जाओ, जाओ, तो जाओ, जो नहीं बगीचा में हाँ, हम यहीं रहेंगे। हाँ, यहाँ पर आवत है, पानी वानी पिए आई थी। बहुत बढ़िया लगा। अरे, का भैया? अकेले ही भैया। अरे यार, कसम से यार, अकेले भी यार। मौका बहुत मस्त है। यार, देखो ना, आएगा कानी क्या? चल, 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 देखी पूछे, चल। अकेले ही आ गए। का हो सड़ुआइन? हाँ, बोलो। अरे, भले, भले, हाँ? हाँ, हम तो ठीक हैं। हाँ, हाँ। हमरो सेल्फी ले लो। जा, ए, ए, मुरा पहले समय समझ लेतू ना क्या अब? अरे खाना पानी जब जुड़ा के रहता हो गई। खाती तू है इतना धीरे धीरे। हाँ, बोलो। दे दे। क्या? नंबर। नंबर लोगे? हाँ। बाप रे बाप, हम नंबर नहीं देंगे। काहे भैया? नहीं तो मेरे जीजा मारेंगे हमको। अरे जीजा के पास कुछ ना है। अरे जीजा ज्यादा बोली पेट दे नोट। कुछ ना, कुछ ना, कुछ ना, कुछ ना, कुछ ना। नहीं, कुछ बोले। अरे, वो मतलब कहते कि बहुत नीक आदमी है, हाँ? अच्छा, जीजू अच्छे हैं। हाँ, तो मुझे भी पता है। हाँ, हाँ, बोलो। गल में छुई लो। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। बोल रहे हो, छू ली? ए, सड़ुआइन। जैसे गद्दा आ गए। शॉपिंग कर रहे। कहाँ? बाजार। बाजार? ये बाजार क्या होता है? बता भैया। ये, ओकर जीजा आओ, सेल्फी ले, चल। ये सुन भाई, बाय बाय। Bye, bye, bye. का सड़ुआइन? हाँ, बोलो। कोनो दिक्कत ना आई है? नहीं, नहीं। तो कैसी टाटा करती है? अरे, दो लोग आए थे ना, बोल रहे थे तुम बहुत अच्छी हो, और जो एक लंबा सा था वो मेरा गाल छू लिया, बोला गद्दा जैसी गाल है। अरे, दुनाहो लिहाड़ा है। नंबर भी मांग रहे थे। हाँ, हम जानते ही ना। कौन था वो? हम लोग बिसला रहा हुई है। इतने भी बुरे नहीं थे, अच्छे थे। अच्छा, तोहार नीयत गंदी लागत बा। नहीं जीजू, अच्छे थे, बहुत अच्छे थे लोग। नहीं, नहीं, सारे खुदे हरामी हैं। मुझे तो नहीं लगा। सड़ुआइन, तू चला घरे आराम से खाना पीना बनवा खा, तब तक हम आवत ही, हाँ? ठीक है। हाँ, चला। ये सारे हम दू ठो लिहाला गाँव में बाटन का, सड़ुआइन ले आए अपने कामे खातिर, लेकिन ये सारे अपने जुगाड़ लगावत हैं। चल, तही का तो भेटाएंगे तो देखी फिर मिली कि नहीं होती। लेकिन एक बात तो है भैया। हाँ भैया, बोल। सेटिंग ये हम अकेले कैसे दे तुझे बियाह करे अकेले तू? समझत ना आई है। हाँ, तब। हमको तो बियाह करे का पता हो, जो हाँ जने। नाही यार, ओकर से हम बियाह करेंगे। ठीक है, रहन बियाह हो गया। मतलब तो बियाह हम ना चाहे तुम बियाह ले। नाही यार, हम देखा भाई, छोड़ भाई, हम जान ला, हम रोवे वही लागे, नंगा हम भाई यार। जे छोट रहे वो बियाह करे। ना, हम ना। हाँ, हम छोट रहा, हाँ। खड़ा है ना फिर। ना, आपा ना जाए। रहा है बिटिया। ना, इतना। भैया, मान ला बात। अच्छा, चलिए, देखी, देखी, वो होए, चला, चला जाए। नहीं यार। अच्छा, माफ करो दोनों। पहले दे, कोशिश करा जाए। हम ना, हम क्या अपन कराओ? अच्छा। हाँ। लेकिन हम वो बात करे क्या? अरे, भाई, मामे और तुझे बहुत लग अरे, जब बियाह है, तब ना करब। बियाह है पहले। हाँ, सही कहा था। चला, फंसावा तू। अरे यार, बियाह है पहले, तू बताओ तो आप। बियाह ना भरे, बियाह हो जाए ना छेड़ब ना। चला बात चला देखी तब बियाह है, तब होकर तो बियाह कर ले। तब का मजे ले, तब मजे ले पहले। यार, आदमी एक नंबर का यार तू। तू बड़ा भाई मारा था तू। अरे भाई, सॉरी, गलती से किया। चल आओ, चली, चला देखी। चली? बगिया में बाग नहीं आए। तो रखी हवा ले ली यार, चली। यार, गर्म। होए था ये बगिया में से का ठंडा मौसम बगिया में रात होए। अरे, ओकर जीजवा बड़ा खतरनाक बा। जब पा जात, चौका चापे तो नहीं। पागल हो गया था। यार, हम तो कमजोर आदमी है। भाई लोग बहाना करो मार दे, हमसे इसे करे घूमे तो कहे रही है। एक बात है, हाँ। आप जब लकड़ी उकड़ी जाऊँ से पहुँचा दे, अगर खिंग जाए, कोई दे जाए थोड़ा। चलो, मैं थोड़ी देर हाँ, व्यवहार बन जाए अच्छा मात वहाँ। चलो, देखा अगर बगिया में रहे, ठीक है ना, घर चलो। लेकिन एक बार दई नंबर, बड़ी मजा आ जाए। वो भी देखा मांगे है नंबर हुआ। रतिये बतलाए, सवेरो बतलाए। चल, हाँ। देखा जाए। आवत यार, बहुत मस्त लगी। तब जब मन का तब ले। भैया, हाँ भैया। भैया, बैठे, हवा लेते हैं यार। सारे हमरा सामने छेड़ते रहे तू सबने। कहाँ? हाँ, ही तो कम हेरा गिरा ना बा सड़ुआ में, लेकिन पूछे थे चला। अरे, हाँ, बतावत रही। मतलब रह गया गाँव तू यार, हमें से एक तो कलिहारा दिखाई तो ना दिखा तू गाँव में। तू तो सारे हगी है उनका। या? ये तो बड़ा निक आदमी है। बहुत निक आदमी। सड़ुआ घुमावता बगीचे में, बहुत निक है। नाने का रानी। अरे हाँ, सड़ुआ यार, हम घुमावते तो उनसे कौन दिक्कत होता, बतावा? नाने का रानी बागे सड़ुआ लेके गया तू? अरे तो घुमाई के रहे हूँ का? हाँ, रानी घुमावता तू। और का यार? चला। तू करत ठीक, हम तो कहीं बुरा लागत तो का। देखा, हमारा सड़ुआ ने कुछ भी करे। हाँ। आज हमसे कुछ करे थोड़े तो पूछे ही रहे। दोबारा दिखाई नहीं पड़ा जाए पीछे। ना आओ यार, क्या? बहुत निक सड़ुआ है यार। ठीक नहीं हो रहा है, बहुत निक सड़ुआ है, ये है। और आज अच्छी, अच्छी है ये यार। देखा, उसी निकल से बियाह करा, उसी निकल। हाथ लाई लाने का। हाँ, जाओ। हमारे घर तक सड़ुआ ने। जा, तू बस ले जा। दोबारा गलती सुनाओ ना चाहे। हाँ, ना करा बियाह के शुरुआत आज, जा, तू बहुत शुरुआत। लाठी से मारा अब की बार। लाठी से का हमार बस, जा, तू अकेला हमसे दूर जा। वो लाठी तोरा गाड़ियों में डाल। अपने आप लगाओ, ता देखा था। अब और छेड़े हो। हाँ, और का, अब निघर घट बना। मार पीट कहीं मारे हो, मारे हुए, हाँ। चल भाई। चल, आ, शुरू कर। चल, देखी बगिये में। इशारा कर ले जाए दे। बोल भैया। एक बात कह दे। पता नहीं यार, दिखात ना, अब लागत है घरे का सार आए रहना। आओ, देख ले, देख ले। ना बे, का फुलवा ना बोल लिया जाए, इतना बड़ी लड़की है, तो इतना बतावा। चल, लकड़ी ले ले चला जाए भाई घरा। हाँ यार भाई। तू ले ले, हम ले ले। नहीं, चलिए, चलो, पूछे ओकर जीजो पूछे ने, अगर रहे तो बहाना मार देते। हाँ। भाई, वो लकड़ी पहुँचा, अरे यार, ज्यादा हो गया। और का? ना रहे, भाई, दे, रबर, रबर ले। मजा आ जाए। चल। हाँ भैया। नन्हे पेड़ कटाए हैं, बोंगरी, बोंगरी चलेगा, बोंगरा मार दे फिर से। चल, चुरा, चुरा, देवा जाई। अब चल। चुराओ दे, देख, काम हमार तार हो। अब चल। उतना मोट ना भैया, हमने से ले लोगे तो। और पकड़, पकड़। एक ना। आ, पकड़, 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 पकड़। पकड़ सारे। हम ले, हम ले। अरे, पकड़ता यार। हम मौका नहीं। अरे यार, मोटवा ले चला, अपन मोट चाही, पातर ना चाही सारे। नहीं, ऐसे थोड़ थोड़ ले चला, बहाना मिल जाए, तो पता लग ना को। अकेला यार, उठा ना, अपन उठा ले जाए। ना है, तू ले ले, छोड़, छोड़, हम ना। जा भाई। ऐसे बिल नहीं चला, जा। ये गदेला हाथ उतना ना ले चल रहा। मतलब इतना, इतना ले चला बस। छोड़, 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 तू ले ना, बिल ले। चला भाई, हम तो कहीं बस, कहीं ले चली, नहीं है, ज्यादा मजा आओ। बस, ज्यादा दिन ले, नहीं का होई। चला भाई। चोरी फंस जा, बहुत पैसे लग। हाँ, चल। ये देखा, बाबे सड़ुआइन बा। सुनती है हो? बोलो। का करती है? कुछ नहीं, मम्मी से बात कर रही थी। अरे जीजा कहाँ गए हो? जीजा नहीं, जीजा घूमने गए हैं। अरे, तो वहीं बात आराम कर सकते, बताओ तो आओ का? बताओ। नहीं, हम यही बोले कि दो लोग आए थे, नंबर मांग रहे थे। अरे, हम तो मारा और एक बात करता रहा। हाँ, काम में दुआ दिखा दी। हाँ, दिखा दी पर। बता, हमसे इतना खराब है ही? नहीं, अच्छे हो। अच्छा, हे सड़ुआइन। बोलो। एक ही बात पूछी। हाँ, बोलो। हंसबू? क्या? हमारे लिए ये लकड़ी क्या होती है? चूल्हा में नहीं लगाया था, खाना बनाया जाता है। नहीं, हम गैस पे बनाते हैं, लकड़ी उकड़ी नहीं जानते हैं। अच्छा, जिन ला हमारे से का अपन रही है। क्या? अरे, जौन तुम्हारी बगिया मांगत रहे नंबर वा। Phone number? और का? हम नंबर किसी को नहीं देंगे। तो फंसबू ना यानी कि। मतलब? अरे, कुछ ना। अच्छा, हमसे पट गया। जीजा को बुलाए क्या? इतना खराब है। देखो, देखो, बताओ, ये गलत बात है। हाँ। मतलब, भाई, नहीं भाई, तू आपन जुगाड़ लगावत है। झगड़ा क्यों कर रहे हो? अरे, कुछ ना है, वो कुछ अच्छा, ना है। सड़ुआइन। हाँ, बोलो। चल, तू शॉपिंग कराई। शॉपिंग का? हाँ, चलो। चला, आज चली। हाँ, चलो, रुको एक मिनट, अभी घर में। हाँ, जल्दी आवा। तू आपन काम बनाई देता। भाई, वो शॉपिंग करके नहा लेते हो लिया जरा। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। ना, हम ना, हम रह जा। पर चले। हम ना, आए भाई। अरे यार, दुल्हन जो चलो साथे यार, तो कह रहे। पहले पूछो। चल। चल, लाइन चली? चलो। चलबू ना? मैं चलो। हाँ, चलो, चलो। पहले डिसाइड कर लो किसके साथ जाना है, तब बताओ। काहे चूल हम लोग का ये हम पीछे जो देखो रहता है। माँ बात ना मानता। चला भाई। चलो, चलो। चला। क्या ये मार्केट है? अरे, क्या जान दिया? इतना बड़ा मार्केट हम तो पहली बार देख रहे हैं। Oh my God। ला। ये तो लॉलीपॉप है। हाँ, यही खाओ, चलो। हाँ? अरे। मैं सोच रहा हूँ, ऐसे ऐस करबू, खाए सामान कमी न रहे। हाँ, चलो, वही बगिया में बैठे जाए, जा, बैठे रहे। चला, आओ, चली। तू बताओ कि लॉलीपॉप खियाए तो। ठीक है। देखा, मैं लाया। देखा, एमन बीज छपा बा। देखा। देखा हुआ है? देखा, तू हमारे खाली तारीफ खाते ना, तो खूब प्यार करी हम। बोलो। नहीं खरीदे हैं। हाँ, हाँ, आप ही खरीदे। हाँ, खरीदे यहाँ। मस्त है। आप बैठा है, बैठा। भाई, भाई, इस पे बैठे। हाँ, ये हमारा पुराना अड्डा है। साफ करो पहले से। बैठा। बाबू। बैठो, ये तो बैठे हैं। जानू। गंदा लग रहा है। ये गंदा है। सड़ुआइन। सड़ुआइन। देबू न फिर? क्या? नंबर वो आउ का? सड़ुआइन। लॉलीपॉप हम खरीद रहे, सोचे रहे हैं। लेकिन खट्टा है। बताए कि हमार मार्केट बहुत छोट है। छोट ना, तो का बाकायदे के छोटका ही दुकान है, बड़का चलो बहुत बड़ा है। लेकिन तब जब नंबर देबू तब लिया जा। अरे हमारे नन्हे फूफा बाटन ना, दुकान ये बहुत छोट, सामान वाला ही आए रहे ना। असल में अपने दीदी के उवारी हुई दुकान खुलवा दिया ना, आधा सामान हुआ पहुँचाए हैं। गाली दे रहे हो क्या? नाही बता, सही बात है, गाली ना दे रही। हमको लगा गाली दे रहे हो। तब देखा, तो देखा छोट, तो जो दुकान देखा छोट है ना। एक के बाद, एक के बाद। क्या लोगी? वही नंबर हुआ। हम नहीं देंगे नंबर, बार बार बोल रही हूँ ना, नंबर नहीं देंगे। इतना निक बोल रहा है यार, जैसे जब कोई बोलता है। समझाओ इनको। विशाल भाई, ये तो आप, हाँ, ठीक है। का करा था तू यार? कुछ ना है, थोड़ा हाथों सुख ले लिए हमार। लेकिन मानू, बहुत नटखट लड़किया, वैसे आइए बस। पटबू ना फिर? मतलब? बोला है तुमका जौन बोला अरे था। मतलब ये क्या है? ए, लंदन में ना होती सर। नहीं। वो ऐसे, ऐसे, नहीं, ऐसे, ऐसे। हाँ, ऐसे होता है। तू है हमसे कहा तो ठेठ हिंदी में। सड़ुआइन, का चीज हो ना आओ तो कतौ से। सड़ुआइन। बोलो। देखा, हम बहुत अच्छा है ने। उनसे जिन बात करो। देखा? नहीं बोलूँगी। हाँ, तो आपने देखा, देखा पैसे देख, वो तोरे लगे कहा तुझा लेके आवा। 1 रुपये ठंडी पड़ जाऊ तो। देखा, बहुत बेकार है, देखा, भड़कावत आ तो कमरे के लिए। भड़कू जिन। तू भाई काऊ कहे रहे? करबे अपना ना? हाँ, करब। हम बताए दे को जीजुआ उसे। जा बताए दे, हमका डर ना पड़े, सड़ुआइन मेरे साथ है ना सड़ुआइन। तो पहले ना हूँ मारे का जान ले। जा बताए दे, जा, सड़ुआइन मेरे साथ है, हम लोग भाग गया, जा। जा भैया। जा बता, जा, माँ को जा। चले जाओ, हाँ, देखो, बहुत पागल है ये। बहुत बात, जब समझ लो हम बाटी, हाँ, जीजे बोले ना, हमको भाग चलो, भाग चलो ना, बियाह कैले हो। बियाह? हाँ। शादी? हाँ, हाँ, वही शादी, शादी। शादी करब ना। और बताओ। और सब ठीक है। हुआँ तो लंदन में का कैसे होत है? बोलो। तो कहाँ सुने? तोरे हुआँ अच्छा लंदन में बिना बियाह के लड़के जन का हो? नहीं, हम सुनत रहे, मतलब, कब हम देश विदेश घूमे ना आप लोग गंवार हैं ना, तो क्या जानोगे? सड़ुआइन बेइज्जती करता हुआ। और क्या? देखा, जा बोला, देखा, तोका शॉपिंग कराए है। बुरा मान गए? अच्छा, ना, आई सड़ुआइन, हाँ, तो? हाँ, चीज थोड़ी बुरा मानो। मतलब, सुने रहे, एक दूसरे से बताओ, तो घूमे बिना बियाह के लड़के। नहीं, शादी होती है। अच्छा। ये सड़ुआइन। चलिए, हम तो शादी कर ली। अच्छा, अपने जीजे से पूछ करूँ ना? एक बार पूछो, जरा का। जीजा, हाँ, पूछेंगे, पर मानेंगे नहीं जीजा। जब नहीं माने तो मम्मी से अपने डायरेक्ट बात करो, तो बियाह कर लो। ठीक है। हाँ। तो जीजा का कहे, हमका बियाह हो गया है। हाँ। का भाई अभिषेक? का भैया? अरे भाई, तू ही आराम फरमाया, लड़की सड़की देखत हा। हाँ। का सड़ुआइन हुआँ जाके रंगरनिया मनावत है रघुवर सथवा। कुछ पता होता है तोका? तब यार, तब हेर तेरा पता लगा, तो भाई, मैं भी ना कहता का यार। अब सुने के बादो तू बैठा है, तोहार खून ना जात बाटे। चला। हमरा कितने बोला, बता, सड़ुआ बताओ, छेड़ता हो। हाँ, चला, अभी दिखावा है, कहाँ बैठे बा? वही बगिया में। चला, दिखावा, चला, चला। जहाँ तहीं आज डांटे रहा हमको से बगिया में। चला, चला। लाठी ले ला, मैं मारे दोनों जने के लेता खड़ा हजार। अरे, भाई, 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 लाठी का आवा, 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 आवा। आवा इसे। जा बैठा, हाँ, देखा। ए भाई, देख ला भाई। कौनो कारण माँ सड़ुआइन पढ़े बाटे हुआँ लंदन, ये पढ़त रही जाए हुआँ। अब का बोलत हा, मुँह लगता है हमार? एक सारे मार, ये सब दिन करे अरे यार, जानत ना रे भैया। अरे चुप रहा यार, देखा साला, देखा, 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 देखा। बहुत तेरा तुम कहो। हाँ भाई। तो का साला, चलो, मार। ए? नहीं भैया, समझावत है। का करता है यार? भैया, मतलब समझावत है यार, समझावत है भाई। देखा, हम बताए, मैं कुल बात है। ना, ना यार भाई। ना यार, ना यार, छोड़ो रे, छोड़ो रे। भैया, जान न दो, बहुत मानते तो बताए दे। हाँ। चल, अब चलिए घरे इनका। नहीं, चल, चल, चल। ना, चल, ना, तू जा, तू जा, तू जा। हाँ, चल, हम चलते हैं, हम चलते हैं। चलते भाई, चलते, चलते, चलते। तू जा। चलते। चल रे घरे।